बड़ा घाम बाटे, जितना पैसा ना देते हैं उतना घाम में हमार काँच काट लेते हैं। यार, इतना गर्मी पड़ रहा है, इस गर्मी में हमारा सूट नमकीन नमकीन हो जाएगा पसीने से। हे भैया, जोखूलाल के घर कहाँ बाटे, जानते हैं? जोखूलाल के घर? अच्छा, उनकर घरा कहाँ हौ? अरे, ई तोहरे फतेहपुर में बाटे। फतेहपुर में? अच्छा, उनकर बेटउआ के नाम का हौ? हमें का पता उनके लड़कवा का नाम बा। अच्छा, उनकर घरा कौन ओरी हौ? पता रहत हम उनकरे घरा ना चली आइत यार। यार, हमें का मालूम, हम पहली बार अपने ससुरारी आवत है। तब का मर्दवा, जब तोहें पता ना रहत, का दिमाग का पनीर करत रहा है? पहिले कह देता कि हम नया है ये गाँव में। हे चाचा, जोखूलाल नाम तोहरे बाटे? हाँ भैया, जोखूलाल हमारे यही, बतावा कौन काम है? अरे, वो हमें अगुआ भेजे बाटेन, तोहरे कुंवारा लड़का बाटे ने। बस बस, हम समझ गया, आओ बैठा। चाचा, आपके लड़का का करे न? कोटा नीट की तैयारी करते हैं भैया। और आप का करे न? हम पशु डॉक्टर ही, 1.5 लाख रुपया महीना कमा लेत है। सुने चाचा, आपके ऊपर 8-10 लाख रुपया का लोन हुए। लोन के ऐसी तैसी, 10 दिन में माफ होए वाला बा। कायदे से पैसवा जमा कर देहा, नहीं तो पुलिस बुला के चुतरा पके चमड़वा उधरवा लेब। काहे भैया, ऐसे कहत है तू? दरअसल बात ये हो कि हमें अगुआ ना भेजे, हम लोन के तरफ से ही। अरे साहब, हमें माफ कर दे, हम लोनवा तोहर जमा कर दे, जल्दी जमा कर दे साहब। कुछ नहीं, तोहर मगरमच्छ के आंसू हवे, पर विश्वास ना कर सकत आदमी। राम खिलावन, चाय ले आवा हो। ठीक हो मालिक। ले मालिक। खाना बना ले है ने? नाही मालिक, बहिन बर्तनवा माजे है। अच्छा चला ठीक बाटे, आज हमार नीक बेकार खाए के मन कहत हो, आज बने आ तो। ठीक हो मालिक। ओ मालिक, तू तो अनपढ़ है, तब का करे रोज कितबिया लेके बैठा रहा है? देखा राम खिलावन, हम भले अनपढ़ हई, कितबिया ये हमारे लेके बैठीला, हम फोटो देखीला। जा जल्दी से काम करा कुल, हमें कतो जाए के हो। ठीक हो मालिक। राम खिलावन, अपन फतेहपुर नंबर 1 के तरक्की करत हो। सही कहत है मालिक। ए बाबू, यहाँ आवा तो। का भा मालिक? तोहार पढ़े लिखे के उमर हो, ये कच्ची उमर में तू 300 रुपया के दिहाड़ी करत है। राम खिलावन, इन्हें हमार नंबर लिख के दे तो। का भा मालिक, ऐसे हमें दिहाड़ी करत, हमरे ऊपर दया आई है का? अब हमें लेके चलबा पढ़इबा लिखइबा? नहीं, बेने तू हमरे के यहाँ आया बर्तन माजे। 500 रुपया एक दिन के लिए। नहीं मालिक, हम वही ठीक बाटी, वही खाहू के मिलल फ्री में, 500 रुपया ना चाहिए हमें। मोबिल वोबिल के ध्याने ना देबे, तौने कहबा गाड़ी बिगड़ गइल बाटे, मोबिल डला देवे के चाही ना। अब तो मोबिलवा डाल दे, अब तो गड़िया चालू होइ जाई। चालू ना मर्दा, दौरी तोहार गड़िया जनला, हम इलेक्ट्रीशियन से आईटीआई कइले बाटी, बिजली मिस्त्री। अबे देखा तोहार गड़िया स्टार्ट कैसे होएले। रुका रुका, सबर करा, स्टार्ट होई अब भाई। जा मर्दवा, हमरे बाऊ भी है, गाड़ी रहा, साइलेंसर दगा दे है ने। बक मर्दवा, साइलेंसरवा ना दगल, इंजनवे दगिए। रुका रुका यार, तोहार बना देती अब हम। ए मिस्त्री, गड़िया में हवा भर दा। चाचा, गड़िया लेके आवा। अच्छा, आवत है। ला भैया, हवैया भर दा। चाचा, तोहार गाड़ी पंचर बाटे। बना दा। ठीक है, बनावत है। मिस्त्री, हमरे गाड़ी के बढ़िया पंचर बनाया ताकि 2-4 साल चले। ठीक हो चाचा, एकदम बढ़िया बनाई, बहुत बढ़िया चली। बनिए चाचा, तोहरे गाड़ी पंचर। को मिस्त्री, तोहे कैसे मालूम बाटे चाचा गड़िया पंचर हौ? मर्दवा, हमारी पंचर करे वाला, तुम्हें इतना पता रही? ओ मर्दवा, हमार गड़िया पंचर कर दिया तू। हे भैया, जोखूलाल के घर कहाँ बाटे, जानते हैं? जोखूलाल के घर? अच्छा, उनकर घरा कहाँ हौ? अरे, ई तोहरे फतेहपुर में बाटे। फतेहपुर में? अच्छा, उनकर बेटउआ के नाम का हौ? हमें का पता उनके लड़कवा का नाम बा। अच्छा, उनकर घरा कौन ओरी हौ? पता रहत हम उनकरे घरा ना चली आइत यार। यार, हमें का मालूम, हम पहली बार अपने ससुरारी आवत है। तब का मर्दवा, जब तोहें पता ना रहत, का दिमाग का पनीर करत रहा है? पहिले कह देता कि हम नया है ये गाँव में। हे चाचा, जोखूलाल नाम तोहरे बाटे? हाँ भैया, जोखूलाल हमारे यही, बतावा कौन काम है? अरे, वो हमें अगुआ भेजे बाटेन, तोहरे कुंवारा लड़का बाटे ने। बस बस, हम समझ गया, आओ बैठा। चाचा, आपके लड़का का करे न? कोटा नीट की तैयारी करते हैं भैया। और आप का करे न? हम पशु डॉक्टर ही, 1.5 लाख रुपया महीना कमा लेत है। सुने चाचा, आपके ऊपर 8-10 लाख रुपया का लोन हुए। लोन के ऐसी तैसी, 10 दिन में माफ होए वाला बा। कायदे से पैसवा जमा कर देहा, नहीं तो पुलिस बुला के चुतरा पके चमड़वा उधरवा लेब। काहे भैया, ऐसे कहत है तू? दरअसल बात ये हो कि हमें अगुआ ना भेजे, हम लोन के तरफ से ही।